का हो? पतोहिया तो होबे करी घरा में। वहू गया है। पागल हस का भी? पतोहिया से का लेन देन है? अरे खाना बना के खाओ। ले, एक बार देख के बताओ, राम लखना कितना है? का? लठिया लेबे कि नहीं? हिसाब देख के बता। ले रे, पहले देख के बता, एमा कितना। अच्छा, देख के बताइए। हाँ, देख। चल, देख, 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 कितना है ओके। राम लखना 10, 10, 10, 10 ही। 40,000 है। अबे कह दिन तो सारे पूरा चक्रवृद्धि ब्याज लगा के पूरा देख कितना है। काई ढाई सैकड़ा हजार, 1,00,111 रुपया है। 1,00,111? हाँ। जा, ओका राम लखना घसीट के घर से लेके आओ। हाँ। मारत लाए। हाँ, ले, एका पकड़ा दे। तुरंत लेके आया। ये लठिया से तो ऐसा मरबे करे। हाँ, ना है तो मार दे। लखना, निकर बे, सीआईडी देख तेरे दरवाजा तोड़ी तोड़। निकर बाहर। ए लखना। जी। कल्लू सेठ के पैसा, कल्लू सेठ के पैसा ले रहे हैं ना? कौन पैसा ले रहे हैं? अरे, जौन लौंडो के बियाह करे रहे, ओमा ले रहे ना? अच्छा, हाँ, ले रहे। हाँ, तो ओकर चुकावा। कितना भाई? पहले जोड़बे तू। अच्छा, आवा, सेठ के लगे आवा तो। चला, चला, वहीं देख के रसीद बताई तो कितना भा। चला, देखा, देखा। ए, कल्लू सेठ। का हो? लखन, पैसा कब देबे? पैसा होई जाई तो दिने जाई, काहे हलबुलान हा? हलबुलान नहीं, एका के देई? एक लाख एक सौ कितना रहा? 11। 11? 11? हाँ। ये कैसे इतनी जल्दी इतना होइगा? ओ, कब देबे, ये बतावा। अरे, मोहलत दे दा कुछ मालिक। कितना, 2-4 दिन की मोहलत दे दी? अच्छा, 2-4 साल के देता तो कहीं ठीक हो रहा। काहे? लौंडवा कमाए गा है। कहाँ कमाए गा है लौंडवा? गा है अमेरिका। पतोहिया तो होबे करी घरा में। वहू गया है। पागल हस का भी? पतोहिया से का लेन देन है? अरे, खाना बना के खाओ। अच्छा, खानवा। अकेले बनाई खाई थी, के बनाई? चला, छोड़ा, अच्छा, ये बतावा, कितना दिन के, 2-4 दिन की मोहलत दे देता ही, कब देबा? कम से कम 2-3 साल तो कहीं देते। अरे यार, चला, हम परसों आवत ही। ठीक है। इतनी जल्दी का है? पैसा दे दे, हाँ, परसों चाहिए बस, नहीं तो गिरा के मारब हम। आवे दे हमरे लौंडे का अमेरिका से। ठीक है, नहीं, गिरा के कचरा। मुँहे पे मारब पैसा, मुँहे पे। आवे दे ओका, लौंडे के फोन करत है भाई। चला इनका गिरा दे। मांगे आए रहे, पता नहीं का मांगत है, चक्रवृद्धि ब्याज लगाए के। यादव यार, समस्या बड़ी गड़बड़ यहाँ यार। तो टाँका उका भिड़ा बे। अरे, देखा जाए यार, जैसे माहौल बनाए। अरे भाई, धीरे धीरे तो होई। हाँ, हाँ। लखन काका, लखन काका के लायक कौनो आ रहे हैं का? हाँ। अरे, के आटे? अरे, पैसा वैसा मांगा यार है। हमका लागत हम गांठा जाए का बे? हाँ। रास्ता बिरस्ता मिल गई, मूत के रखा जाए। और का? हाँ, गांठा जाए। नहीं, मूते आई तो। का मुता था का बे? हाँ। सारे बोलत बोलत मूते आवे। अरे, तई मूते आवे दे। जा मूत के आवा। आजकल के जमाना में का यार होत है, मनई ऐसे अंगौछा रखत रहे, आजकल ये पेड़े में लगाए के ऐसे करे रहत यार, कि आजकल के जमाना खराब होत है। चलत ही यार, तही। हाय मिठाई, हाय मिठाई। का? आजकल के जमाना बहुत खराब है। का बा बे? एक बार ये, अरे मनई ऐसे अंगौछा रख के चलत रहे, पे आज देखा पेड़े पे ऐसे लटकाए के ऐसे गटई में। हम सोची तो मुँहता ही घर है तो कोनो कुछ कही दी। नहीं। फिर का बा? अरे लखन चाचा तो ऐसे लगाए रहे, हम लगाए। का? का पता? ऐसे देखा जे पेड़ में लगा के। अरे ससुर, फांसी आए। चल, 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 चल। ई का करता हो लखन? ए यादव, खोल, खोल यादव, यादव खोल। ये का करत हा? तू बैला गया का लखन? तो का करता है? ई फांसी लगावत हा कहीं? का आवाज का करी यार? अब कल्लू सेठ के पैसा चाही रहा, उनका 50,000 दे चुका है। अब पता नहीं कौन ब्याज छियाज लाद के बताता है, 1,10,000 रुपया। इतना चुटकी भरे काम के मरे जात रहे के खातिर। का करी यार, लौंडवा हमार गा है अमेरिका कमाए, तू अउते नहीं ना, सरवा के फोनवा ही लागत है, का करी? अब ओके पैसवो चाहिए है, रोज डंडा करे रहत है। देखे लखन काका, तू टेंशन ना ल्या। तू टेंशन ना ल्या, अब हम सब जवान होइ गए ही। अब जवान होइ गए, बुढ़ा इतना नहीं गए ही। अब हम टेंशन ना ल्या, हम तोहार कर्जा हम पूरा करब, हम पूरा करब, ठीक? लखन काका, ई नोट के ला, हम पूरा करब, ठीक? से भरबा यार मिठाई भैया, तो अरे गजोधरा कैसे भरी? ये तो बहुत छोट के है। कमाई लेबे? हाँ। देखा लखन, तू टेंशन ना ला, हम झेल लेब। चल बे गजोधरा, चल। चल। अबे गजोधरा, लखना से तो हम कहि दीना कि ओके कर्जा पटाई दे, पर यार कैसे पटवा जाई बे? अरे जुगाड़ लगा देंगे, तू चला सही। कल्लू पटेल से वो घड़िया बेच दे। कल्लू सेठ से? सेठ से। चला। चल। ई टाइम वाली मशीन या पीछे ले जाए वाली, एका सेठवा से ले जाए के अच्छा खासा पैसा पेला जाई बे। अरे तू जाना, हम जानी, चला, वो तो समय बताई, चली, चला, ऐसे बढ़ा चढ़ा सीन यहाँ बेरा दो। अच्छा खासा पैसा ऐसे कमाए का। चला, आवा चली। यार, मिठइया ला चली, वो का हुआ, बेचत रहा टाइम मशीन, का हुआ, बतावत रहा। चली तो। ए मिठाई। का है सेठ? वो कोनो घड़ी उड़ी बेचत रहा यार। का करब्या? चाहत रही बतउब्या का, कोनो यार घड़िया का है? तोहरे बस के नहीं यहाँ सेठ ही। तो फिर के खरीदी? बहुत महंगी है। कितने के है हो? अरे बहुत 1 लाख, 2 लाख, करोड़। 1,20,000 के बेचत है। लावा दा। ये सेठ? ले, 1,20,000। ना, 1 लाख से ज्यादा है, 1.5 लाख। ज्यादा है, 1.5 लाख। ले आवा दा। एका तू जनता नहीं, मैं बहुत है। का? फ्यूचर। फ्यूचर ढेर है। चला देखी तई महंगा यार, मंगरुआ ससुर। अरे ओका ना दाबा, ओका कुछ ना करा, नहीं कान नहीं कहा तू चला जा। कैसे चली फिर? परलोक तुका पहुंचाई। परलोक पहुंचाई दी तुका टाइम से। तो जा चली कैसे? ए पे दाबे के पड़ी, हम ना छुआ, नहीं मुँह चला ना छुआ, नहीं मुँह चला जा। चला फिर जा तू। चल बे। ना, तू टाइम मशीन खरीद के लाए। तू पहले देख के आओ तो। हम देख के आई? हाँ। ना जाबा? नहीं। चला फिर हम जाते हैं, हाँ। सेठवा कहाँ गई? यार, वो पता नहीं, दिखा तो नहीं कहाँ उड़ा। ठीक है यार। कबाड़ी बन गए का? ये ठीक आया है। ये कहाँ आ गए? नहीं आना? नहीं। हम भविष्य में गा रहे हैं। बड़ा आ गया। चल बा? और का, चलब। चला, पकड़ा गोड़। हाँ, चला।